बैग माने बॉक्स। I am going. और काका? अरे बढ़िया भंगारी। हे यार, आइ गयो नीक टाइम पे यहाँ। तनी एके मतलब बताइ दो यार, हम्मे तैयारी करे का है, एग्जाम आवत है, तो यार एके मतलब बताइ दो तो। कौने का? अरे हे, I am going का मतलब है। मैं जा रहा हूँ। तो भैया चला जाओ, बताइ दो यार। मैं जा रहा हूँ। अरे तो जाओ भैया, लेकिन बताइ दो यार। मैं जा रहा हूँ। सुने का भाव खा, इंग्लिश पढ़े हो तो भाव खाबो। एक ठो शब्द पूछे थे, नहीं बताए पाते तू। मैं जा रहा हूँ। अरे लेकिन बताइ दे तब क्या? बताइ दे। अरे यार, कई चक्कर कही मैं जा रहा हूँ। अभी फिर भाव खाए, फिर भाव खाए। इंग्लिश पढ़े हो तो का एकर मतलब एक ठो शब्द तू नहीं बताइ पइबो? ए यार, मैं जा रहा हूँ। अब गूंगा होइ के मुँह नहीं बोल जात है। अबे बहुत मारब यार, बताइ दे भैया, का होत है यार?